वैसे बड़कई जिज्जी अबकी नीक नीक साड़ी लिहिन देखा मझिलई जिज्जी। उ आजकल ट्रेंड में चली है ना सौभाग्यवती भव वाली, वही साड़ी लिहिन मझिलई जिज्जी करवा चौथ खातिन। हाँ रे छोटकी, हमका इहे साड़ीवा पसंद आई। बहुत सालन से पेरी पेरी साड़ी हम पहिरबे नहीं भएन है, हल्दी कलर का। हम कहेन अबकी जौन है, हम थोड़ा डिफरेंट पहिनब, डिफरेंट। हर बार वह लाल, वह गुलाबी पहिनी त करवा चौथ मइहाँ, हम कहेन अबकी पीली पीली पेर कई, पेर कई। ऑनलाइन जब सर्च करित रहन छोटकी, त वही मा देखेन कि सौभाग्यवती भव किनारी मइहाँ लिखा रहा। तब हम कहेन इससे अच्छी का बात है, सौभाग्यवती भव माने आशीर्वादो मिल रहा है। त यही खातिर यह साड़ी ऑर्डरवा लगाई दीना पट्ट से। आ देखो आई गए हाली से। नहीं, बढ़िया करिया, बढ़िया करिया, थोड़ा डिफरेंट डिफरेंट हर बार पहिरइन का चाही। अब का वह लाल पियर त सबई को पहिनत है। अबकी हम करवा चौथ खातिन, अबकी यह साड़ी ही खातिन हमहू लीना किनारी वाली, ऐसे ऐसे एकदम डिफरेंट किनारी वाली, एकदम हल्की मखमल की तरह। हाँ बड़कई जिज्जी, तुम्हारी साड़ी गजब का लागत, गजब का। बढ़िया गोल्डन गोल्डन ब्लाउज रही, और गोल्डन ब्लाउज तो है ही है खूब सारे तमाम तुम्हारे पास। आ चाहे जौन ब्लाउज पहिन लिहा, नहीं तो यह जौन पीस रखा ब्लाउज का, या लाओ सी दई। आ किनारी बढ़िया जौन है कि गोल्डन गोल्डन है, आ एकदम एकदम रुमाल की तरह, एकदम एकदम मतलब मुलायम है का भर लियो जैसे जेब मइहाँ तनी मुलायम साड़ी। हाँ बड़कई जिज्जी, ऑनलाइन ऑर्डर करो, कब्बा कब्बा बढ़िया साड़ी मिल जात, बढ़िया सस्ती सस्ती दामन मा। ई खातिन कहित रहन छोटकी तोहू जौन है कि ऑनलाइन ऑर्डर करवाई लिए, अपन ऐसी वैसी खरीदे से अच्छा तो घर बैठे आई जाई साड़ी अपन, और नीकी नीकी अपन मन पसंद का। दुकान मइहाँ हजारन देखो तो दुकान वाले मुँह बनावे लागत कि इनका कौनो पसंद नहीं आई। अब ऑनलाइन मइहाँ छोटकी चाहे जतना देखो मन भरी के। हम तो एक दिन छोटकी पूरी रात, पूरी रात वही का कहत मोबाइल मइहाँ सर्च करेन, खूब देखेन, खूब देखेन, खूब। तो वही मा लिखा रहा, यह पढ़वाएन है वैसे कलुआ से, तो वही मा लिखा रहा शिफॉन की साड़ी, मखमल मलाईदार। तो यह वाली हम ऑर्डर करवाएन पट से। हाँ, देखो एकदम मुलायम, एकदम मुलायम। हाँ बड़कई जिज्जी, सही कहा तू। अब तो कलुआ खैर अब होशियार होई गवा, पढ़ी और लिख लिया था। कौनो सामान वामान ऑर्डर लगवा तो कर दिया था, ऑर्डरवा कर दिया था। अब बहुत कलुआ होशियार होई गा बड़कई जिज्जी, हमार कलुआ अब बड़ा होई गा कलुआ हमार, 5-6 साल बाद बियाहे लाए होई जाई। उ तो हइये है, 5-6 साल बाद बियाहे का अपन जौन है तैयारी करा जाई धूमधाम से। चल अच्छा बतलाओ ना, ब्लाउज हाली हाली कंप्लीट कर दियो, जइके जइके लिहे हुआ, और फॉल वॉल लगाई लीन जाए, कंप्लीट कर दीन जाए। आज सारा दिन यह तैयारी कर लीन जाए, आज कौनो काम ना करा जाए बहरवा का, पूरी तैयारी कर लीन जाए, तब फिर अपन करवा चौथ के दिन का छुट्टी मिल जाई। हाँ बड़कई जिज्जी, कई दिन बचाबे भए। ए बड़कई जिज्जी, ए कलुइया का अम्मा कहत रही कि 30 तारीख का करवा चौथ है। 30 तारीख का? हम तो सुनी थी कि 1 तारीख का है करवा चौथ। अरे बड़कई जिज्जी, कौनो बात नहीं ना, वही मा देख लीन जाए यूट्यूब मइहाँ, वही मा सब चीज बताई दिया, तो यूट्यूब मइहाँ वही देख के जौन है कि अरती बरती सब रहा जाई। बहिनी, और ये आप लोगन की 30 तारीख का करवा चौथ है कि 1 तारीख का? हियाँ तो कंफ्यूजन मइहाँ डाल दिहिन मंझली होरी। आप लोग कमेंट करके बताओ कई तारीख का है। चलो हाली हाली लगाई लीन जाए। चलो मिल के सुहागन आज चांद की पूजा करें। हो चलो मिल के सुहागन आज चांद की पूजा करें। माथे पे बिंदिया, बालों में गजरा, होठों पे लाली, नैनों में कजरा, होठों पे लाली, नैनों में कजरा। हाँ, माथे पे बिंदिया, बालों में गजरा, होठों पे लाली, आँखों में कजरा। हो करूँ आज मैं 16 सिंगार, सुहागन पूजा करें। करूँ आज मैं सोलहों सिंगार, चांद की पूजा करें। हो करूँ आज मैं सोलहों सिंगार, चांद की पूजा करें। हो चलो मिल के सुहागन आज चांद की पूजा करें। हो चलो मिल के सुहागन आज चांद की छोटकी, का होइगा? का होइगा वे, काहे रोवे लागी? बड़कई जिज्जी, देखा ना, अब सबके मनई, सबके मर्दे, सबके मनसवा मानिए करवा चौथ मइहाँ रहिहैं घर पर। आ हम पंचन के मर्द न रहिहैं, त हम पंचे कसक चाँद का देख के खाली अरघ उतारी के पानी पी लियाबे। कलुआ का बप्पा उनका बोलवाई दियो, बूढ़ा से कहवाएन है कि बम्बई से कहि दिया चले आवा, टिकट कटाई लिए। तब बुढ़ंचा सुनती नहीं, कहती कि नहीं नहीं, कमाई दिए, कौनो जरूरत ही नहीं ना, कौनो जरूरत नहीं, एक दिन का करवा चौथी मा दुनिया भर के ढोंग कराए आवे का। अब का करी बड़कई जिज्जी, हमहू तो शौक लागत करवा चौथ मा अपने मनई के हाथे से पानी पी। अब देख लिया बड़कई जिज्जी, का बताई, हमें तो बड़ी रोवाई छूटत है। कलुआ के बप्पा हुए तो ओके बातें दूसर रहा। हाँ बड़कई जिज्जी, ई तो बात है हमार छोटकी बिल्कुल बढ़िया कहिस। हम खुदे आए कहेन बुढ़ंचा से, पिंकी के बप्पा कहिया बोलवाई लिया बम्बई से, करवा चौथ करके चले जइहें, दो चार दिन का चले आवे। तो कहा दुनिया का ढोंग न मनाओ, बरते वरते रह लिया, पूजा पाठ कर लियो। जौन जरूरी नहीं कि मनई सामने रहे तो जौन है कि पूजा पाठ करे। अब देखो आजकल नवा नवा फैशन, सबको अपने अपने मर्दन के हाथन से पानी पियत बड़कई जिज्जी। अब देख लिए तुम, बड़कऊ रहिहैं तो का बड़कऊ से हाथे से पानी ना पियो? वही जगह पर हम पंचे जौन है कि कलुआ के बप्पा से जौन है बिना हाथे के पानी पिए पूजा पाठ करबे, अच्छा लागी तुमका? देख लिए बड़कई जिज्जी, बुढ़ंचा को समझाई दियो, समझाई दियो बुढ़ंचा को, कहिया बोलवाई लियो हमें पंचन के मनसवन कहिया। दर्दौ से जिया व्याकुल मोर हो, कोई दर्दौ न जाने। दर्दौ न जाने कोई, दर्दौ न जाने। दर्दौ से जिया व्याकुल मोर हो, कोई दर्दौ न जाने। अम्मा मोरी होती दर्द हरि लेती, अम्मा मोरी होती दर्द हरि लेती, साजन की अम्मा कठोर हो, कोई दर्दौ न जाने। साजन की अम्मा कठोर हो, कोई दर्दौ न जाने। नाजुक उमरिया कमजोर हो, कोई दर्दौ न जाने। दर्दौ न जाने मोर, दर्दौ न जाने। बड़कई जिज्जी, बोलवाई लियो कलुआ के बप्पा कहिया करवा चौथ मइया। बहुत ऐसान मंद रहबे बड़कई जिज्जी। चुपा रहो, चुपा रहो, छोटका मझिला, ना रोआओ, ना रोआओ। हम बुढ़ंचा से बातें करबे, ना रोआओ। बोलइहैं कसा कना, बोलवइहैं कसा कना? मर्दे ही तुम्हार दुई जने ने कहे। पूजा पाठ मा हक है उनका आवे का रहै का। आखिर मनई का बरत रही हो, मनई न रहिहैं हियाँ त का फायदा? अब बोलवउबे जरूर, हम चाहे जौन दिमाग को लगाई, चुपा रहो, चुपा रहो, बुढ़ंचा से अब्बे बात करबे अब्बे। ई तीनियों के तीनियों भरत मिलाप काहे करा मा जुटी हैं? चुपा रहो, चुपा रहो सब जनी, चुपा रहो। सासू अम्मा से हम बात करबै, हम बात करबै। बोलवाई लियाब दोनों देवरन कहिया। टेसनिया ना तुम पंचे सब टेसनिया ना, टेसन दूर कर लिया अपन टेसन। चुपा रहो, चुपा रहो। अच्छा, तो या कही बहिनी, हमरिया दोनों बेटवन का बुलावे का प्लानिंग चली रही है, प्लानिंग, इमोशनल ड्रामा। हाँ? बेटवन का तो हम जरूर बुलउबे। अब एक रोज करवा चौथ करई गई, दुनिया भर के ढोंग, बेटवन का बुलाई लियो, बेटवन का बुलाई लियो। एक रोज खातिन बेटवन कहिया हर्जा करा बिना मतलब का। बोलवाओ एक रोज का, रहुआवे दिया है ससुरी, कहिया अब्बे रह लिए, तब्बे रह लिए, महीना भर फिर यहाँ हर्जा करवौती है। आई बड़ी बेटवन का बोलवावे, वहाँ रहिहैं, कमइहैं, अपन तनखा दिया है, सुर्र सुर्र रखबे, अपन बैंक अकाउंट मा जमा करबे। चली हियाँ से खसकि लेई नहीं अबहिन, अबहिन चोला चटि लिया है सबकी सब हमारी। हाँ?